यह घर वालन का काव कही, कौनो बढ़िया नाव रखावे के रहा, अमिताभ बच्चन चाहे दिलीप कुमार। नाव धराई दिहे हैं कल्लू। जेतनै नीक हमार नौआ है, ओतनै नीक हमार किस्मतियो है। और घरहू वालन से बड़ा जल्लाद है सूर्य देवता। कहत है तोहार शकल तोहरे आधार कार्ड से मैच कराई के तब्बे दम लेबै। कल्लू, का बात है दुवस? कौनो बात नाई है यार। नाई, कुछ तो बात है। सुखे काका यार, भुकभुकी न चढ़ाओ यार, कहित है कौनो बात नाई है। रुक जाओ, पानी पिए दियो पहिले। सुखे काका, उहे पनिया पी लिहो, वही से अबहीं के है मैदान गए रहन। आय, काव कहत है? काव नाई, सही कहित है। बहुत बड़ा कमीना है तैं, तोका बतावे के नाई चाही? अरे तो तुहे पूछे के नाई चाही? मारे भरभष्ट कई दिहे तैं, तोका बतावे के नाई चाही? अरे यार सुखे काका, एकदम झक्खे हो का? तुहे पूछे के नाई चाही? वाह, वाह, वाह। बहुत बड़ा अनर्थ होई गया भैया। अरे सुखे, का भय? तोहार मुँहो पेटो चलत है का? अरे बनवारी भैया, नाई जाने, ऊ कलुआ, यह कलुआ। अरे का भय कलुआ का? सही सलामत तो है, सामने खड़ा है, और काव चाही? अरे ऊ बात नाई है बनवारी भैया। अरे ई हरामखोरवा हम्मे मैदानवा जाए वाले बाटलिया मा पानी पियाई दिहिस। आ, काव कहे, मैदानवा जाए वाले बाटलिया मा? ऊ काव परा है, देखो ई। अरे, ई तो बिसलेरी के बाटल हुए, ई तो हम अबहीं किहे लायन है खरीद के 20 रुपया के। ई तो सील पैक रहा होई ना। सील पैक का मारो गोली, ई हरामखोरवा वही मा मैदान गए रहा, और सील पैक तो ऊ रहबे करा। जाओ सुखे, एकदम चूतिए हो का? नाही, चूतिया के चार कान हुअत है, हमरे दुइये है। अरे नाही हरामखोरवा, बात समझ, जब बोतल सील पैक रहा तो वहमा ई मैदान कैसे गए? हाँ बनवारी भैया, बतिया तोहरो सही है। सही नाई, 100 परसेंट सही है हरामखोर। गर्मी बहुत जोर के लाग रहा, तो पानी पहिले लई आयन, हम कहेन अब जाई माल लई आई। लेकिन कहूँ देखाए तो नाई परत ही है बनवारी भैया। का रे सारे, तोर आँख होए कि बटन, एतना बड़ा बोतल मने देखाए नाई परत है तोरे? अच्छा, अच्छा, तू दारू के बात करत हो, हम तो कुछ और समझत रहन। भगवान कसम, किसी दिन निपटाई देंगे तुम्हें हम। कलुआ का लागे कुल, ई जेतना खराब देखे में लागत है, वहू से हजार गुना खराब है ई। अब कलुआ तोहार कौन घर फूँके है, मेढ़ी काटे है? नाई जाने बड़के बप्पा, पानी धरा रहा बगली, ये आए सर्र से पी गए वका। बस हम कहि दिहन इनसे कि अबहीं किहे यही बाटलिया मा मैदान गए रहन हम। अब ना पूछो हाल इनके, डाँके पोके मारत रहे। काश ये बात सही होता तो और अच्छा होता। अरे बनवारी भैया, ई लड़िका है, लड़कई करत है, तो मने तुहू लड़का हौ? मने सारे, एतना बेमुरौवत गर्मी है, हम कहन लाओ थोड़क मौसम बनाए लिया जाए, गर्मी दूर होई जाए, तो तै सारे हाड़ में भाड़ कूद परे। मने बनवारी भैया, दारू पिए गर्मी दूर होई जाई हो? मने सारे, तै एकदम झक्खे है का? बनवारी भैया, कायदे में बोलेव। काव कायदे में बोली सारे? मने सुरती खाए फुर्ती आ सकत है, तो दारू पिए गर्मी नाई जा सकत है? ई एकर काव मतलब, हम समझेन नाई। सुखे काका, रहे दियो, ज्यादा दिमाग ना लगावो। बड़के बप्पा के बात समझे के लिए खोपड़ी के जरूरत है, और ऊ तोहरे पास है नाई। हम यहाँ से डोल जाई, यही में भलाई है, नाई तो हमरे हाथे होइ जाई खून। बाप दादा कब्बो माछी ना मारे होइहैं। देखो, बाप पे तो जायो ना, नाई तो हमसे बुरा केहू होई नाई। उ तो तै हइये है, तोका देखिन के लागत है कि डायनासोर के प्रजात अबहीं विलुप्त नाई भय है। बनवारी भैया, कायदे में बात किहो। कायदे में ही बात करित है, यही लिए तू सही सलामत खड़ा हो। नाई, नाई, नाई तो काव कइ लेतेव तू? कुछ कइ नाई पाइब, यही लिए तो कुछ बोलित नाई है। तै सारे बेहया आदमी, 100 जूता क नीचे तोर इज्जतिये नाई जाई। मारब तो केतना मारब, 40-50 ठू मारब। काहे फुसुर फुसुर बोलत हौ? तेजे बोलौ। तोहरे डर के मारा। हाँ तब और का, हम्मै डेरावा करो। बहुत बड़ा तोप हइये हौ तू। तोहरे दूनो जन कई हाथ पैर में दम नहीं, हम किसी से कम नहीं, उहे वाली हाल रहत है यार। तै जनते नाई कल्लू, ई ऐब से भरा है। तुहू तो। लगता है तुम ऐसे नहीं मानोगे। हाँ, हाँ, बिल्कुल नहीं मानेंगे। हे भइया, मानो चाहे ना मानो, तोहरे दूनो जन के नोक झोंक में टाइम पास बहुत बढ़िया होइ गए हमार। अब होइ गए शाम, चलित है चौराहे पा। तो अबहीं तक काहे नाई गयो रहा? अबहीं तक रहा बहुत तेज घाम। तो भइया, बाबू, बहिनी लोग, वीडियो कैसन लाग, कमेंट कइके जरूर बतावें आप सब। वीडियो लाइक और शेयर करब बिल्कुल ना भूला जाए। अब मिला जाए अगले वीडियो में। आप लोग ऐसे ही प्यार और आशीर्वाद बनाए रखें। बहुत बहुत धन्यवाद आप सभी का।